लाई बाई धई दिहे हैं, दुनिया के बकोला मन भरा बाटे। हलोरे कर लागत, हलोरे पर के 6 घंटा का बीने। चलते रची पहले आराम करब हम, तो सबे से वैसे काम कर। अरे राम हो, कबस गेहूं बीने में हम थक गया है, अब कुछ देर मोबाइल उबाइल देखे टाइम पास करी, एकदम शायद हम हैरान हो जात है गेहूं हे कटने उटने। भगवान, इतना घाम बा तोहरे घरे, तोहरे दुआरे इतना घाम बा, बड़े मुश्किल से पहुँचे है। अरे मोरी मैया, कितनी तू सजी हऊ हो दीदी। और का, ऐसे हम सजी रहित है। अरे, ई केतने क है? अरे दीदी, तू तो बहुत सजी है। हाँ, सुन लेबू जितना दाम एकर है के ना, तो खुदे घबराए जाबू। अरे, हमहू के बैठावा। हाँ, बैठा। सुनावा। हाँ। कहाँ पावत हू इतना? तुका हमार मनसेधू लाई देत है, पहिनावत ओढ़ावत, और के पहिनाए ओढ़ाए? आय हो दादा, हमरे मनसेधू नौकरिया है, बीसन हजार रुपये महीना कमात हैं, लेकिन आज तक देखत हऊ, ई देखा गिलटेक पहिने है, ई देखा स्टील। अरे मोरी राम, आज तक हमार मनसेधू कुछ बनाई देबे ना, इतना सजी बजी बाटे, कहाँ से पावत है रे मोरी मैया? कुछ कहो है? अरे नाही दीदी, हम काहे कहूँ के कहबे, अरे हमार कहाँ। हे बहिनी, तू काउ कहो है कि अपने मनसेधू कमाई पहनता और केकर कमाई पहनब हम? अरे नाही बहिनी, हमार कहे के मतलब ही ना रहा है, काहे ऐसन कहत है? अच्छा बहिनी, हम तोके एक बात बताई, इनके केहू से कहू ना कबहू, तू लुतुराई जिन करू दुआरे दुआरे जा, दूसरे दूसरे। अरे हम तो बस इहे सोचत रहे, तोहर मनसेधू कमाते धमाते नहीं, कहाँ से पावत हो? अच्छा हाँ, बताई दे है, इनके केहू घर लुतुराई जिन जाओ, ठोक दो, चार मेहरारू के लगे बैठ बैठबू तो खुसनी, खुसनी, खुसनी खोसे लागबू। अरे नाही बहिनी, हमका ऐसन तैसन चीज। हाँ, ठीक बा, हाँ। बतावा। जान तू, हमार गर्ल फ्रेंडवा हमरे नैहरे के एक ठे बा ना, उहे हमें देत है। अरे बहिनी, अब हम जाते, हमरे लगे टाइम ना बाटे। ठीक बा, जाते, हम जानत ना रहे। कैसे, ये कहाँ रहे थे? हम कब से तय के हेरत है? अरे बिट्टी के पापा, वो दीदी घरे जाए लायक ना बा। अरे हम अरे चप्पलवा अब कैसे उठा के लेके भागत है? अरे ये बहुत तेज घाम लागत, गोड़वा जरत है। हाँ? बिट्टी के पापा, जानता? हाँ। इतना सजी बजी है ना, हम जानत ना रहे, ये नहीं चन बाटिन। और ये दूसरे कमाई पावत हिन। हाँ। ये घर जाए लायक ना बा। जाया जिन, लौट चल। अरे चल, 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 ठीक। चलो, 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 जल्दी चलो। हाँ भैया। कहाँ जात है? जात रहे घूमे गाँव में। रिश्तेदारी होता का है। बता, हमार दिमाग इतना खराब बाटे। का भा? सुन, ते अपने मेहरारू संभाल के रख। कतक संभाल ले? ससुर बहल नहीं घूमत रहा था, जौन बाटे तोका पता नहीं, नहीं कुछ। का हो गया? पहले जाके समझा के रखा। भा का? अब बहुत बड़ा बवाल होई बाटे, जाके देखा। अरे राम हो, बहुत कस पियास लाग बा, इतनी गर्मी तपत बाटे। का दीदी, भले हऊ? हाँ, ठीक है। और का हाल चाल? लड़कियाँ ठीक है तोहार? हाँ, हमार लड़के बच्चे सब ठीक है ना, अपन बतावा। ठीक है, कहाँ गन? दिखात ना है भाई? गा होइहैं कहूँ पिए खाए बेवड़ाई करबे करते, का जनता ही है। कहाँ सुने, बहुत देखे बतलात रहो फोन में, कहाँ बतलात रहो? फोन में बतियात रहे। अच्छा, कुल छोड़ा, ई बतावा, ई तोहार हरवा कितने के रहा? तो दीदी, ई हरवा हमार बहुत महंग है के। लेकिन उतना तो कमाए ना पाते जितना तोहका पहले तोड़ा था, कैसे पहले तोड़ा था? कैसे तू जानत हो गए? हम ये लागत है बड़ा ना घूमत रोज। हाँ, बतावत है यार। थौ दीदी। हाँ। ई उनके हइये धरू कटबई ना करत, पियन खाइन से उनके ना तो का हमें पहिनाई ओढ़ाई है। अच्छा, एक बात बताई दीदी। हाँ, कहा। हमार गर्ल फ्रेंडवा देहे रहा। का कहत हो? ये बतावत है जरूर है, और का बतावत है, बतावत है, तब देखत है। इतना खराब तोहर मनसेधू बा। और का, ओकरे हइये धरा खाए के ना आटा, तू का हमें पहिनाए? तो नाय बाटेन, अगर मान ला तोरे सामने तोहर मनसेधू आज सुन ले, तब का करबू? हे दीदी, जानत हो, अबहीं फोन राती फोन करे रहे ना, कहे ना कि तोका अबकी झुमका देबे, 20,000 वाला देई है। अरे राम, का बताई, मेहरारू है, एकदम कुकुरी है। तो हमारे पूरा जिंदगी हमारा खराब कर दे। कुछ कहो दीदी? अरे ना है, कुछ ना कहे। हम तो सुनी कुछ कहो है, जैसे हमरे वैसे लागत रहा है के। ना, हम कुछ ना कहे। का करे हम कहा? अरे भला बता, हम पैसा लेके। प्यारवा, अब प्यारवा यह कुल देबा, हम खाऊहट हई, कुकुर हई, गन्हौला हई, और अगर हमसे उ भाईवा हमार ना बताए हो, तो हमार जिंदगी खराब हो जाए, जिंदगी खराब हो जाए। भाग से, भाग, चले जे। आज का हमरे घरे, तोरी ना मेहरारू बहुत देखे हैं, ई तो हमारे, हमार घर उजाड़ देब, वो तो जना हमार भाईवा बताए देस ना, ना तो हमार घर उजड़ गए होत। अरे हम का बताई, पाई के फुहर मेहरारू हम।